यह जिंदगी तो तोहार हम कुछु ना बिगाड़ पाइब राम पदारथ, लेकिन यका बताए जैसे तोहरे छाती पर हम पीपर बरगद होई के जामब, यका तू जान लियो। जतना तू हम्मे सतायो है, तुहैं हम बख्शब नाहीं। मरे भर एक दिया रिहाय, तुहैं जब उमिर भर ना हम सतायन तब कहो। तू हम्मे नीबर पाए के जतना हमरे साथ है, यतना बड़ा कुकरम किया है ना, छोड़ब नाहीं तुहैं हम। एका जाने रहो, कौनो करमे नाहीं छोड़ब। अपने लड़कन बच्चन से कहि के तब मरब। एका तू अच्छे तरीके से अपने मन मा बैठा लियो। मने नाहीं बोली से त तू कपारा पे चढ़ जाबो एकदम से। चुप्पा यहाँ से दफा होइ जाओ। हिलत डोलत देख पर नाहीं, अब्बे चढ़ बैठब, देर नाहीं लागी। अब मैं वहाँ देब, जब गोहारी दौरा वाला नाहीं है, सवान हो, एका जाने रहो। अरे रुका हो राम पदारथ, चढ़ काहे न बैठबो ओकरे ऊपर तू, हैं? तोहरे राज काज चलत है, जंगल राज हुए, कानून कायदा, पुलिस कचहरी, थाना कुल धंस गए बाय, जौन तू चढ़ बैठबो ओका बेचारे कहिया। का भय हो, हैं? काहे कहिया इतना तोका धमकावत बाटे, हैं? बताओ हमें। हाँ भैया, सही, जैसे तोहार सग्गा साढ़ू हुए, हैं? सग्गा एक चनम दो जलियो नाहीं। तब सग्गा साढ़ू से मने यह मेर का नौबत आइ गए कि वह कहा था छाती पीपर होई के जमी है, तो कहा था चढ़ बैठा, माजरा का है भलाई, बतइबो कुछ हमें? हम बताई थे, सुनो, ये का बताइए, ये तब बेईमान हुए शुरू है। हमरे ससुरारी में हमें भैंस लड़ायत, ठीक है? अब ये गए रहे ससुरारी, जैसे सुनि पाइन तैसे कूदत पहुँच गए, भैंस हकाए लाए हुआँ से। भैंस हमरे मुहारे नाहीं आए, आए हमसे कहा था कि रास्ता में खड़ा भाग गए भैंसिया। देखत हो इनका, आए बताओ इनका हम का कह डारी? इनके घरे पहुँचे के पहिले न हमें थाह लाग गए है कि ये रास्ते में भैंस अपने बहनोई का बेच दीन है 50,000 में। देख लो का करत बाटे ये, मने ये न्याय अन्याय कुछ दिए के पड़त है तोरे सबके। न्याय करो, हमार भैंस लायक हमें ये दिए है। मैं देखा ये सारे के झूठ बोलत है बिना मतलब के। कही थे भैंसिया छोड़ा भाग गए रस्तवे महिया, हम तैका देहिया हमार भारी होइ गए, नाहीं खदियर पाएन, नाहीं पकड़ पाएन, भाग ठाड़ भर मर कही रही, तब का करी जीव दे दे ओका भैंसिया खरती हम। जब तू मुअत हव धंसाए लायक हम नाहीं भाग बिड़ल पहुँचब, तब मने कटहर छोले खातिर ओका भैंसिया लइके चल दिया रहा हुआँ से। हम कुछ न जानित या कब तोहार गुड़ा गणित समझते नाहीं हम। हमें कि तो भैंस दियो, कि तो रुपया दियो, दूसर भैंस हम खरीदी, हम मानब नाहीं। राम पदारथ, ई तो बात तोहार सही में गलत है, गलत है, एकदम गलत है। हमका जानेन, हम सुनेन सारी कहानी, ठीक है? तू का करे, तुहें का गर्ज पड़ी रही हमार बीच में आवे, जब का बेचारे गरीब मनई का भैंस मिली रही, उ हकावत चाहे ना हकावत, उ वकर रहा। तू काहे के बीच में आयो? और जब आयो, जिम्मेदारी लिहो, तो का भैंसिया लइके आके ओकरे मोहरो छोड़े हो तो तोहार सौ के सौ गलती है, तू भैंस वका दियो चाहे जहाँ से लाइ दियो, ठीक है? यह एकर फैसला है, एका हम बताए देत है। हाँ भैया, अब जैसे ऊपर से तू कहा था चढ़ बैठब, अब जका पटक देबो ते कुलबुलाबो न करी। ओकर बेचारे के जैसे गरीब मनई के पचासन हजार रुपये भैंस जब तक तू गायब करे है, ऊपर से वही तू कहा था चढ़ बैठब, ई तो बात बिल्कुल बर्दाश्त के बहरे है। तोहे चाही तो ई है कि हे लगा रे डड़ाही भर दियो तू भैंसी के। ऐसा कैसे हम डड़ाही भर के, कौनो मने दादागिरी चलत है? हमार कौनो गलती वलती ना है, रत्ती भर गलती ना है, ठीक है? हम इनके मदद में लइके आवत रहन, अब बरसा रहा, तमाम पानी भरा रहा चारी लंग, छोड़ा के भाग गए, वहाँ हम कुछ कह ना पाइबे का बताए देत बाई। करी तो तोहार माछी राम पदारथ, तू तो छुअत चीज हो। रुको, तोहार हम देखब का हाल करी थे। मने देखब यह जबरई जबरदस्ती, तुहे काहे कहिया तुहे बक्से, तो काहे गयो बीच में टांग अड़ावे, हैं? अब कहत बाटे वह झंझटी कि मने अपने बहनोई का तू बेच लियो है। रुको, हम थाह लगाई थे सारी घटना का। अगर ये महन सच्चाई ठहरा, तो चाहे तोहार किडनी गुर्दा में चुआई देक पड़े राम पदारथ, भैंसिया तो तुहे दइन देक पड़ी। हाँ, बिल्कुल दे देक पड़ी, हमार कौनो दोई राय है या नहीं है। मने देखा भी है, न बात न चीत कौनो, और ऊपर से मरहु धमकी दियत बाटे है। हाँ काका, हमरे साथे न्याय करो, हम बहुत दुखी आदमी हन। बताओ, हमरे आठ नौ ठो लड़के हैं, छोटवार छोटवार, कुल दुए चार साल के। अब इतना उम्मीद में हम रहन कि जैसे भैंसिया पाई जाब तो हमें लड़कवन का कम से कम एक पसा दूधे के व्यवस्था हो जाई। अब यह मारिन सब चौपट कर दीन, वो का हमें साथे न्याय करो। झंझटी तोहरो तो कुछ समझ में नाई आवत, जब नाई तोहरे धन दौलत खेत बारी ढेर बाय, तो आठ नौ ठो लड़िका काहे तू पैदा कइ हो? हद भाई, जबरदस्ती न बतुआए चिरौंजी काका का बताई देत है, ठीक है? लड़िका हम अपने जंगरे पैदा किया कि तू कुछ करे माना है रहा। हम नौ ठो करी चाहे 19 ठो करी, मन तो कुछ बाजा बाटे हो, हैं? भैंस देवावे के जिम्मेदारी तोरे सबका है, हमरे साथे जुलुम बा है, वका न्याय करो बस।